आज त भय दखिनाही फायदा। ऊ का बड़की जिज्जी? नवरात्रि के बरत रखे के हमरे सबके पेट भर के खाए के मिला, अबकी बूढ़ा नाई रही नहीं। हाँ, हाँ, उहे तो जिज्जी। ए जिज्जी, तुमसे एक ठो बात करे के रहा। अरे कौन ऐसन बात है ललका, जौन तू इतना झटका म बोलिउ है? कहत रहेन है कि पहुना रतिया कहत रहे हैं कि गोठला बहिनी के लियाई जाए के, तो काव कहत हो? काव कहिए काव, भेज देबू तो घर कमवा के करी? दखिनाही ना बोलतू तो बड़ा नीक रहत, कान काहे नाई नीक लागत तहार बोलिया? जिंदगी भर तोहरे घर का खाना बनावे खातिर रहिए का? नाही, नाही, पहुना सही कहत रहे, अगर वह सहूलियत से कहत है लियाई जाए के, तो लियाई जाए। हाँ, तो उहे कहत रहेन जिज्जी, सड़िया उड़िया लाई के उनके पैक करवाई दियो, खरीद लाओ, चलो जौन देवे लेवे के होए, और जाए आपन दई दियो, का करे बा, अम्मा अइहैं तो कहत रहे फिर ले आई, मिलाई ला देब तोरे सब से। हाँ, अरे तो का भय, आवा जावा करिए, बिटिया बेटा रहूँ, अम्मा नाई है तो का भय, जौन आटी जूरी जौन देवा जाए हमरे सब। हाँ, तो उहे जिज्जी। तनिका हम जात हई चौराहा पर से साड़ी आने जिज्जी, और घरे जौन कमवा होई तौन दूनो जनी कई लिहू तुहू दखिनहा मिलके। जाओ लई लिहू, कै साड़ी लेबू? एक ठू लई लेब जिज्जी, का होई मारे कुल्ली। नाही, एक ठू ना लिहू, कम से कम तीन साड़ी लिहू, तीन ठू। एक ठू उनके बूढ़ा के होई जाई और दू ठू उनके होई जाई। ठीक बा जिज्जी, तीन ठू लई लेब। हाँ, तो का प्लान बना भौजी लोग? का बताई पहुना, हम तो कहत रहे नवरतमवा भर रहाई देतो, ओकरे बाद लई जातो। ई भतार काटी दखिनहिया, ई कमवे करे के नाते रोके के पीछे पड़ी बाय। रुकै लायक नाई बाय भौजी, रोकौ ना, अम्मा के तबीयत बहुत खराब बाय, जान लियो, एकदम सीरियस बाटिन अम्मा। चल फिर नाई पावत ही, खाना वाना नाई बनाए पावत ही, आखिर के बनाई? नाही, नाही भैया, जब ऐसन बात बाय त लियाई जाओ, कहई देवन है। भतार काटो, काम करे के जाति रोकत ही ननद के। चलत है जिज्जी फिर। हाँ, हाँ, जा ले आओ।